जय राम चाचा। जय राम, जय राम भैया। और बतावा? ठीक ठाक बा। बाटा भले? हाँ, भले है। सुने तबीयत ना सही चलत। हाँ, तबीयत तो कुछ गड़बड़ है बिचवा में। हाँ। और तो बेटउआ भले? अरे बेटवा बढ़िया है, अबे घर रहे वहीं देखा। हाँ, कौन दिक्कत ना है? सुने तोहार पतोहिए सही से ना रहते का? नाही, ई के बताई दी तुहैं? सुने दो चार जने बताए ना। हमार बेटवा पतोह नंबर एक हीरा हन, हीरा। हीरा हन? तुरंत बेचारे एक आखर मानत है, नहीं जान ले। तोरे पर पार्टी के चक्कर में पड़ा है, ले लेही हीरा ना जीरा कइ दी तो। ऐसन बात ना है भैया, समझत ना, हम जानत है ने बेचारे। चला, आज हम तोहे दिखाई दी, तोहार हीरा हन जीरा हन, दिखाई दी। का दिखाउबा? अब हम जानत है ई बात। अब भाई, अगर तोहार इच्छा होए, त परख लेई का? आज हम तोहे परखवा देई, तो बतावत है तोहे। तू नखड़ा बना के लेट जा। अच्छा। मतलब सोइ जा तू। हाँ। और हम उन्हें सब बुलाउब भैया भाभी के। हाँ। कि भाभी भैया, भाई देखा चाचा का नाम से गड़बड़ाई गए हैं। अच्छा। ओकरे बाद देखा पता चल जाए खुदे तोहे। सही आइडिया कहा। हाँ। अच्छा, तोहर बात पता ही कही। हाँ, तू आजमा ले ना। हाँ, सही कहत है। कितना मानत है पतोहिया तोहार, तोहार हम तो जानत है, मानत है, लेकिन तो तू इतना कहत है, चला हम मान लेत है। चला, सोवा तू नखड़ा बनावा, हम बुलावत है। अच्छा। सोवा। No, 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 no. ए भैया, भैया हो, देखा चाचा का होइ गवा। ए भौजी। अरे का भा, का? अच्छा देख तू चाचा का होइ गवा, पता न का होइ गवा भाई के। आई सुना, इहाँ आवा हो, आई देखा का भा इनका त। आए देखे जोर जोर सिनेमा चलत रहा, ओकरे बाद लेटा हन का इसने। का भा हो? भैया तबीयत खराब। देखा जौन हम सब चाहत रहे होइन गे लागता। चुप रहो रे, शुभ शुभ बोल। का चाहत रहे भौजी तू? अरे चुप रह राजू, कुछ ना। का भा, शुभ बोला। उठात ना है चाचा। पहले देखा ससिया आवा तक नाई। कर ना सदर ले चला जल्दी जल्दी, सास देखा आवा तक नाई। अबे तोहरे नाम पे खेतवा ना लिखे रहे। अरे चुप रह तू, पहले जीव जात के हो, तोहरे खेतवा। देखा, देखा, जल्दी देखा। अरे यार, बाबू बोलत नाहीं है। सुना हो, एटीएम पिनिया पूछे रहे। अरे तू तो एटीएम मोबाइल लेके चाटत हऊ कब भाई के। का भौजी, का बात? अरे रहे दे यार भैया, जानता। चुप रह, तब जे ग त ग, का लेके बैठे रह का? है भाई के। अरे कैसन बात, अभी तोहार तारीफ करत रहे, हमार पतोह आए बाटे इतनी नगद। अरे भैया, ये जानत है, नहीं देखा। नगद था भाई कि इतना खिया है, तब साढ़े सन देखा था कि नहीं उठा के ले जाए। तू लड़ी लो नहीं से भैया, चुप रह। कैसे का भा भैया? का कहत हैं बताओ, का इनकर हालत में का कहत हैं कि एटीएम ले चला निकाला। अरे जाए दे भाई, गंवा रही न, नहीं का पता है। देखा केहू और ना आयत बताए, भोकार छोड़ के रोवे लागे। हाँ तो तू विवेकवा बैठा बा तो तू हंसत हऊ, एटीएम के पिन मांगत हऊ, रोवे चाहे तू है बाबू। अरे मोरे बाबू। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, कुछ ना, कुछ ना। का भा भैया, कैसे मरे? अरे जिन रो, जिन रो। अरे यार भैया, उन्हें छोड़ा यार, भैया, बाबू देखा यार। अरे यार, उ रोवत बाटे बाबू, हमार गबई के। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, जिन रो। एक काम करा, ससिया आवत होए, पेटीएम के पिन पूछ ले, बहुत पछताबा, 4 लाख धरे रहा। के जान विवेक को बताए, मेरू पूछी, चुप रहो। पूछा। अरे विवेक, कैसे का भा भैया? अरे भैया, आए देखे, ऐसे ही हिलत रहे शरीर के ऊपर लेट गया, ओकर देखे ससिया। तू हमें काहे ना बुलाए यार? भैया बुलाए भौजी। बुढ़िया ना, नहीं पेंशनो मिलतई। अरे चुप रह तू, तू पेंशनो मिलतई, रो, तू निकालते रोवत रहो। अरे यार भैया, कैसे मरे ना? अरे यार भैया, तोहे कुछ कहन ना है? हमें कुछ नहीं कहन भैया। बताए ना तोहे कुछ? कुछ ना अबे। जिन रो, जिन रो, तै जिन रो। ये हमरे तसिए नहीं चुअत हो। अरे वैसे नखरा कर, थूक लगाए ली तोर के, खाली वैसे दिखावे बिना। लगाए लेत हई, लगाए लेत हई। हाँ, लगाए ले, लगाए ले। भैया, तोहे कुछ ना भैया, आए हम बतियात रहे चाचा से, बस तोहार से तारीफ करते हैं, कहें बेटवा पतोह बहुत अच्छा है। ओकरे बाद पता न का होई कि और भैया, कुछ घेती गेस्ती कागज पत्र कुछ ना? नहीं, नहीं भैया, कुछ ना देहन भैया। भैया, बताए दे यार, कुछ बताए हो तो। नहीं भैया, कुछ ना देहन। नहीं, नहीं बताए हो, लागत है ई बुढ़वा बहुत चालू बा, केहू के जरूर बताए होए। हाँ, अब भाई देखा जाए, रुक जा। कहो भाई। जरूर बिटियन के नाम पे लिखे होए बुढ़वा। चला भाई, देखा जाए, यहीं एक मनई बैठा, तू वहीं में कचर रोई कचर रोवत है, अरे मोरे बाबू। तो हाँ, कुछ बता, एको अंक अंक ना बता रहे हैं गिनती में। अरे भैया, एको 2 5 6 7 ना कहन, कुछ ऐसे। कुछ ना कहन भैया। खेतवा हमरे नाम लिखे गवा था बाबू। अरे चुप रह तई रे, बता रे। अरे यार, तू उठा बाबू। बाबू देखा यार। बाबू उठा, बिना बताए हमें एटीएम मरिया बाबू। अरे। अरे यार, चुप रह तई, चुप रह। यार, रुक, देखी कुछ ले हैं बुढ़ऊ। पैसा वैसा हुआ तो निकाल ले जल्दी जल्दी। अरे भैया, तू जा ना, एक काम कर, तई जाता लोहारे बुला लियो त, तई चली बांस उस काटा जात भैया। अरे हॉस्पिटल में देखो भैया। 100 रुपये निकला ले धइले। अरे तू ले रख, तू यहीं एक मनई बैठा। हे बाबू। हाँ भाई, बाबू, खेतवा क कागजवा बताई कहाँ धरे है बाबू? एटीएम क पिनऊ। ई काहे पूछत है कागज का? अरे बाबू, जाबा तो तोहरे सुधा तेरा ही। अरे हम ना मरब, के बता दी हम मर तो बाबू दुइये मिनट भी नहीं उठाया ना। के सपना देखत है का? नहीं मरी ही ना। हम जैसे बुढ़ात है ना और मोटाना होता है, देखत है। चुप रे आत्मा, हम पूछ ले धीरे से, मर जाए। पूछ, अच्छा पूछ ले। के जान सही में ना उठा होई जान के। तब तो बेइज्जती भई मार तहार, आज के बाद पूछबो न करी। जी न कहोई। प्रॉपर्टियों मिले कह दे एक्टिंग करत तोरे रहे। लागता? न देख तै हमरे मार दिहे चट्ट से। जियत रे बुढ़वा। हाँ, रुक, देख, रुक, देख। रुक। ई तो कुल खानदान भर हल्ला करे, हमर ये कह दे एक्टिंग हम तू करत रहे। हाँ, हे बाऊ। हाँ बेटवा। पानी उनी पिए बाऊ? हमन ऐसे ही बताई देहन, हड़बड़वाई देहन, डराई गए, हम कही तू मर गए। हम मर गए? हम तो इतना डराई गए, नैहरे फोनो लगाई दे, सब चार चक्का कई के आवत हन। कितना खुश हन देखत है? अरे बाबू। हम सोइ के रहे, अब तू सब जा घरे, अब बाद में बताउब ना। अरे बाबू, हम कही तू मर गया बाबू। ना, ऐसे ना। तब जो नैहरवा से आवत हन, मना कइ दियो ना ऐसे। हाँ, मना कइ दे, अरे और का? सही उठ गया है तू। ए बाबू, रोलिए चंडो तोहरे तेल ना रखे? नहीं। तब के करे, तू ही झरन जात ही, आई। अरे तेल दे, बाबू। हाँ, हाँ। भेजत है, रुका, तोहरे चंडो तेल दबाई दे, आराम करे भाई, तोहरे चाय वो भेजित है ना। जा, हाँ, जा, हाँ, जा, हम मिलत बतावत है। रखा फोन करके। का हो चाचा? हाँ भाई, ये सही कहत रहे। का कहत रहे हम? आज अपने आँखी से देख ली, समझ गए आज असलियत। नहीं बेटा, हम समझ ना पाइत। यहाँ जवन दुख पड़ा बाटे, ओके ना देखाता तोहरे पतोहू के, तोहे उ कहत पैसवा निकाल ला। अरे देखत है, मतलब कौन चिंता नाई, खुश जैसे खुशी मना जाए हैं। हाँ। जना हमार आँख खोल दी है। अब का कहत रहे जमीनिया? जमीनिया हमरे नाम कह चाचा, तब और का? त हमार सेवा करबा? ए, काहे ना करे चाचा? कहीं ऐसे उन्हें नहीं, तूने निकल जा। नाही चाचा, अरे बतावा, हरदमे आज हाल चाल लेत पूछे त ना। तब एक काम करे। बतावा। हम लिख देबे, लेकिन ऐसे लिखब, हमरे मरे के बादे तोहे नाम होए जमीन। अरे चाचा, हाँ, जब तू मर जाबा तबे हमार हो, ऐसा बात तब ना। ठीक ना? जब तक ना मरबा तब तक तोहार बहुत सेवा करब। हाँ, हाँ, ठीक बात। हाँ। तो चला, हम कह दी थे भाई, एक दिन ले आवा कागज पत्रा कुछ। हाँ। हम बनवाए के लिए लिख देई। चला ठीक बा, आओ चली तहसील में, आओ, चला। अच्छा। चला। चला भाई।